चलो, चलो, प्रधानवा कम्मर बट रहे, गाँव वाले सुनो, चलो, प्रधानवा कम्मर बट रहे, चलो, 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 कम्मर बट रहे, गाँव वाले सुनो, प्रधान कम्मर बटवा रहा, गाँव वाले सुनो, कम्मर बट रहे, कम्मर, प्रधान कम्मर बटवा रहा। का प्रधानवा, कौन योजना आई है? कई कम्मर प्रधान जी बटवा रहे हैं। हमका मिली कि नहीं मिली? तुमका कहाँ मिली है? जूता, टोपा, जैकेट आकेट सब पहने, तुमका कहाँ मिल जाई? की के गरीबन के लिए आवा हुई? हाँ, बस केवल गरीबन के लिए। हाँ, तो हमका मिली नहीं का? तुम जाओ अपन काम करो, जाओ जौन तुम्हारा काम होई। उका जुगाड़ हम ढूंढ लेबे, मिली कि नहीं मिली हमका। प्रधान जने कम्मर लेना है, इका आइडिया तो हम निकाले लेबे। कम्मर आज हम लइके अइबे, चाहे जैसे लइके आए। कत्ते लोगन का कंबल बंट चुके हैं? ये खाली कम्मर बचा है, वो हकदू करा नाम है। अच्छा। वो आ रहे हुई ले। सुनो, हकदू आवे, उनका कंबल दे दो, हमहू के यहाँ छुट्टी मिले, रोज रोज कंबल बांटो यार। प्रधान चचा सलाम, सलाम भैया मुनीम जी। सलाम, का बात मुत्तन? या प्रधान चचा, तुम्हार बात ठीक नहीं है। बताओ, पूरे एरिया में ग्राम पंचायत में कम्मर बांटे हो, हमका कम्मर नहीं दिहे हो। अतना जाड़ होत है, याका दुइ दिन में बस हम निपट जइबे अगर ऐसन ठंडी रही। और कम्मर दे दो प्रधान चचा, तो चाहे ये ठंडी पार हो जाए हमार, अगर निपट गए तो तुम्हार चचा आग बांटो, समझो निपट जाई। तो चचा ऐसे ना करो, एक कम्मर हमको दो, हमसे ज्यादा गरीब को है। तुमका कहाँ मिली कम्मर? तुम कहाँ गरीब हो यार? तुम चुप्पे रहा मुनीम जी, हमार चच्चा की बात हो रही, हम गरीब नहीं हैं। देखो, गरीब नहीं हो तो जैकेट वाकेट सब पहने हो तो बताओ, एक युद्धे धागा इस कपड़ा लटकाए हैं और युद्धे तामद पहने हैं। चच्चा, ऐसे ना करो, कम्मर दे दो हमका। और बताओ, हमका यार, कल तो तुम जैकेट, जूता, मोजा सब पहने टहल रहे रहो, एके दिन में तुम गरीब होइ गयो। अरे चच्चा, तुमका को बताइ दिहिस कि गाँव वाले हमसे जरत हैं, वो जैकेट गुफरनवा क्या रहा है, पहन के यहाँ फोटो कहीं सब खिंचाए लो तो फोटो खिंचावे मारे पहने रहन। हमारे पास कहाँ जैकेट होए दादा, हमें तो जैकेट होत तो चच्चा काहे यू ले आई थे हम कम्मरू। का किया जाए? यार, हकदू करा बाकी है, वो बहुत गरीब है। पहले चच्चा हम आए हैं, हमका देव, हकदू के बाद के देखे हो। यार, हकदू के नाम पहले से चढ़ चुका है यार लिस्ट में। अरे चच्चा, ऐसे ना करो। और कंबल एको बचा है खाली। तो तुम ऐसा करो, हाँ। अगली लिस्ट जब बनइबे तो वहाँ इनका देवा दिया जी। अगली लिस्ट में हकदू के लिखा हुई कर अपने ससुराल में है, हुआँ मजा मार रहे हैं, हम यहाँ कई दो दिन में मरी जइबे, तब तुम हकदू के देखत रहे हुआँ। ला कम्मर दो हमका चच्चा, या बात ठीक अच्छा, नहीं। सुनो, मुत्तन का नाम लिख लेव आए और इनका दे दो कंबल, का किया जाए, अपना आदमी आए। ठीक। हाँ चच्चा, तुम्हार परसों जब अब किला में यहाँ वो प्रधानी लड़े रहो, कतनी वाटे मंगवा रहे हैं, अब किला में फिर बच गए तो फिर ठीक, ठीक, ठीक। तुम्हार प्रचार करब। दे दो इनका ये कंबल दे दो, जौन बचा फिर हकदू के यहाँ दूसरी बार लिस्ट में दिहा जी, ठीक है? ठीक। जाओ लाके दे दो। जाओ जल्दी लेके आओ जाओ, तुम जितना काम बतावे चच्चा वत्ता करा करो। चच्चा इनका सबका टाइम से तनख्वाह दे दो, तुम्हारी बात सुनत नहीं है। अरे सब सुनत हैं, सब ठीक है, नाम तुम्हारा रहा है ना लिस्ट में, लेव इनका दो। आहा चच्चा, अब तुम हमका कम्मर दे देहो, तो हम अगर समझो अब किलम जाड़ा पार होइ जाई। चली देन चच्चा फिर। ठीक है फिर, आए? हाँ, जाओ। चच्चा हमार बताओ प्रधान है, अगर हमका कम्मर ना मिले तो फिर का फायदा? और चच्चा के पर साल वर्करी खूब कराए रहन, अब किलम फिर वर्करी करइबे। चलो, चलो, गाँव वाले, प्रधानवा साइकिल बट रही, चलो, चलो, गाँव वाले, प्रधानवा साइकिल बट रही, चलो। ए, ए, हियाँ, हियाँ, का प्रधानवा बट रहा है बे? कहते हैं, जो लंगड़े लोग हैं, उनके लिए प्रधान साइकिल बांट रहा है। अच्छा, अच्छा, चलो फिर जाओ, फिर हमका मिलबे कि नहीं? तुम कहाँ दोनों पार से ठीक ठाक हो, तुमका कहाँ मिल रही है? तुम्हार जितना काम है, उतना करो ना, अबे तुमका बतेबे, चल भाग हियाँ से ने। फ्री के कोई योजना आवे प्रधान पास और गाँव होई के हमका ना मिले, तो हमरे लिए बेकार है। हमरे पास अतने आइडिया है, बे चली देन चच्चा पास, कहबे साइकिल हमको देउ। देखो, 20 जो है विकलांगन के लिए गाड़ी, साइकिलें आई हैं, ठीक है? तो सबका नाम लिख लो और लिस्ट जो है पहुँचा दीजिए, ठीक है? हाँ, लिख लिए। और तीन जो है तुम्हरे ससुराल वाले का हुआ, अरे, उनका जरूरी है। और बाकी कई नाम बचे अभी? अब बाकी बचे, चार नाम बचे। चार नाम? हाँ। अरे, तो चार नाम कोई ना कोई तरीके से होंगे, ठीक है? ठीक। चलो, सही है। प्रधान चच्चा, सलाम। सलाम भैया। सलाम। या प्रधान चच्चा, तुम्हार बात ठीक नहीं है, बताओ। का होइ गवा यू? बताओ, विकलांगन के यहाँ साइकिल मिल रही, हमार नाम नहीं आवा, ना हमका कोई बताई। दूसरे दूसरे से हमका चच्चा पता चलत है कि साइकिल बट रही, तुमको मिले की चाहे तो हम आए हैं, चल के बताओ जाड़े में यहाँ। तुम कहाँ विकलांग रहो यार? तुमका दिखात नहीं रहे का उ दिन जब हम कम्मर ले आ रहन, लंगड़ात आ रहन? तब तो यार यो अच्छा भला रहे। अच्छे का रहन, वह नरिया में गिर परे रहन और उठ के तबहू चले आ रहन। और बताओ, और तुम सबको देखे नहीं पा रहो, और तुम ज्यादा ना बोला करो जब चच्चा के हमार बात होए। बैठो इधर। चचा, हमका साइकिल मिले के है, बताओ। सुनो, सुनो, बात सुनो हमरी। विकलांगन के लिए केवल वह है साइकिल। तुम यार कब से विकलांग होइ गयो? 6 महीने से हमार पाँव काम नहीं करे दे चचा, तुमसे कई दाएं कहेन कि हमार विकलांग वाला सर्टिफिकेट बनवा देउ, आज तक नहीं सुनेउ, इनसे कहे रहन। अरे यार, तो यू आवा रहा का फार्म भरवावे? अबहूँ नहीं आवा यार। आए नहीं कहन, भीड़ में ध्यान है कोई जना नहीं दे, तो हम बाहरे बताओ, डंडा लेहे बैठ रही देन, उठ के चले जाते हैं। बात सुनो हमरी। हाँ। अभी लिस्ट पूरी होइ गई है, अगली चक्कर आयो तो तुमका देखो, इनका पहले प्रमाण पत्र बनवाओ विकलांग वाला, तब तो मिली है। या चचा, बात तुम्हार ठीक नहीं है। बताओ, कतनी वाटे तुमका देवई देन पूरे ग्राम पंचायत में, कही देन प्रधान चचा जो है हमार खास आदमी है, कोई काम पर आए, कहा दे विकलांग वार्ड द्याब तो तुम्हरे चच्चे के द्याब, कतनी वाटे तुमरी बनवाई देन जहाँ बैठी देन। और बताओ देव अगले चक्कर आए, कोई बात नहीं चचा, फिर हमहूँ अब किलम निपट जइबे, कहूँ एक दाएं और नरिया में गिरब इतने, बस समझो निपट गए जाड़े में, कोई बात नहीं, ना लिखाओ। अच्छा सुनो, सुनो, हाँ। बात हमरी सुनो। विकलांग इनका प्रमाण पत्र बनवा दिया जाए बाद में, ठीक है? तो इनका नाम लिख लियो। नाम लिख लियो चचा, साइकिल कहाँ है? साइकिल लाओ। अरे पहले नाम लिखा दी, उसके बाद साइकिल मिली। पहले नाम लिखियो तब साइकिल। तो हमरी जेब में रखी है का साइकिल? अच्छा चलो नाम ही लिख लो चचा, आवे तब है मिल जाए। ठीक है, लिख लो। का नाम है? हगदू मुत्तन नाम है, हगदू हमरे अब्बा के नाम, दोनों जने के चढ़ाओ जिमा जल्दी हमका मिल जाए। ठीक है, इनका लिख लो नाम और इनका लिस्ट आप यहाँ आपके बाद दिला दे विकलांग वाले से, ठीक है? ठीक करियो। ठीक है, चचा। जाओ, आराम से जाओ, गिरो परे ना। ठीक चचा, चले जेबे आराम से, गिरियो जेबे तो कौन हुआ, आप साइकिल मिल जाए तब साइकिल से चलब। अच्छा ठीक है, इनका नाम लिख लो, हैं? चलो बैठ। कोई योजना प्रधान तिरी आवे, हमका ना मिले, भला यू हमसे होइ सकत है? विकलांग हम हन नहीं, लेकिन साइकिल हम लइके मानब, चलाइब नहीं तो का करे, बेच लियाबे हम। चलो, सारे नाम तो होइ गए लिस्ट में, हैं सबका। प्रधान जी, ओ प्रधान जी। का बात है? जुआ जीजुआ बड़ा खुश जाए रहा है। वो तो विकलांग रहा है, साइकिल लिखवाई से। साइकिल का, उ पैदर अतनी हौक का जाए रहा है पैदर। ओकी टांग बतावत रहा टूटी गई है। कुछ नहीं टूटी, अभी डंडा ले जाए रहा, ऐसे खूब उचकत फांदत जाए रहा है। हैं? यार, ये प्रधान जी बहुत गलत काम होइ रहा है। हाँ। यो बताए थे, हर बार आओ झूठ मक्कारी ड्रामा करके कोई ना कोई बहाने से न बताओ, योजना का फायदा उठाए लेते हैं। जो नहीं बन पाई प्रधान जी, जो नहीं बन पाई, जो गरीब चाहते हैं उनका नहीं मिलती है। सही बात, जिनका मिलना चाहिए योजना का फायदा उनका नहीं मिलती है, और ये मक्कारी कर करके ये अब फायदा उठावती है। वह तो बता रहे हैं प्रधान जी। इनका कुछ जुगाड़ करी थी है हम। हाँ। अब की बार से मक्कारी सारी भूल जी हैं ये। चलो, सुनो। हाँ। ठीक है? हाँ, प्रधान जी, बस यह करे हो। हाँ, जाओ तुम। बैठो तुम, इनका ऐसा प्लान बताए दे हैं ना कि देखो, ये जिंदगी में शकल ना दिखाई कोई योजना खातिर। नहीं, इनका सुधारो, तबे सही होई। सुधारे के परी इनका। चलो, चलो, गाँव वाले, पेंशन भरी जा रही प्रधान हुआँ। चलो, चलो, गाँव वाले, 5000 रुपया महीना पाओ, पेंशन भरवाओ। चलो, चलो, गाँव वाले। ए, प्रधानी नौकरियों दान कौन पेंशन अब के प्रधान हुआँ मिल रही? कह रहे हैं कि जिके एक आँखी और एक पैर खराब है, हाँ। उका पेंशन मिल रही है 5000 रुपया महीना। हमका नहीं मिली। तुम्हरे तो दोनों पैर, दोनों आँखें सही हैं, तुमका कहाँ मिल जाए पेंशन? चलो जाओ, तुम अपन काम करो, जाओ, उका जुगाड़ हम बना लेब। 5000 रुपया महीना पेंशन, अरे दादा, अतना मिले लागे तो पूरा महीना बैठ खाए। ई के खातिर चाहे जौन ड्रामा हमका करे के पड़े, हम करब प्रधान चचा से नहीं, या पेंशन तो हम लेके अइबे। का बात यार, ये मुतनवा नहीं आवा अभी तलक? अरे, वो अभी जान नहीं पाइस होई, जहाँ सुनी, वो चाहे कबर में होए दौड़त चला आई। वो सुनो, जानो तो वो बहुत जालिम आदमी है। प्रधान चचा सलाम। सलाम भैया, मुत्तन का हाल चाल? अरे प्रधान चचा, यह बात तुम्हारा ठीक ना है, बताओ। हाँ। सबका पेंशन मिल रही है, सबका, तुम्हारा विपक्षी पाए रहे, लेकिन तुम हमरे पे यहाँ नहीं ध्यान दे दो कि गरीब आदमी हमको पेंशन मिले के चाहे, बताओ। तो तुमका कहाँ से यार पेंशन मिल जाए? खाली जो विकलांग है आँख से भी और पैर से भी, उनका मिले है। तुम तो खाली पैर से विकलांग हो। हमरे तरफ देखो। अरे प्रधान चचा, हमरे तरफ तो देखो दोनों को। अरे, ये तुम्हारी आँखें कब खराब हो गई यार? अरे प्रधान चचा, तुमका एक बात बतावे के पड़े थे, कब से हमारे आँख फूट गए हैं, तुम देखे नहीं रहा उस दिन। यार, हम उस दिन खाली टांग देखे रहन इनकी, हैं? आँखें तो सही रहे। अरे भैया, हमारी आँख यहाँ धीरे धीरे प्रधान चचा जा रही है, या तो कब से खराब हुई, कम से कम साल भर हो ही रहा है। तो यार, इनका योजना के फायदा मिले के चाहिए। हाँ यार, चचा, योजना। लिखो, लिखो, नाम लिखो इनका। लिखो मुत्तन। ठीक। हाँ, चचा, यू योजना मिल जाए हमका तो समझो कि पूरा महीना हमार काम करे के जरूरत नहीं पड़ी। काम में कोई रखते नहीं चचा, कहा तुम्हारा पाँव खराब, आँखियों खराब, और जौने जी के ख्यात में जाए काम करे तो कहा तुमका दिखात नहीं, बिरवा काट दिया हो। तो 5000 रुपया महीना मिली है, तुम्हारा खर्चा पानी चल जाए, कोई दिक्कत नहीं है। हाँ, हाँ, चचा, अत्ता मिल जाए बस। हम जाए थे चचा, हमका दिवा दिया, हाँ, योजना। हाँ, सही कहते हो। हाँ, हेलो, हाँ, डॉक्टर साहब, अरे, यू कह रहे रहन, अरे, वो जौन ढूंढ रहे रहो आदमी, वैसा मिल चुका है। एक आदमी मिला है, उकी एक आँख खराब है और एक पैर खराब है, ठीक है? हाँ, हाँ, बहुत खास आदमी है। खास आदमी हो कि नहीं हो? हाँ चचा, तुम्हारा खास आदमी है, तुम जान मांगो, तुम्हारे लिए जान हाजिर है। अरे, जान जरूरत नहीं है। हाँ, अरे, डॉक्टर साहब बहुत हमरा ईमानदार आदमी है, बहुत पुराना आदमी है, ठीक है? नाही, नहीं, एक आँख और एक टांग जुगाड़ होइ गवा, तुम समझो, ठीक है? हाँ, अरे ठीक, इनको गरीब आदमी भला होइ जाए कुछ, ठीक है। प्रधान जी, या कौन बात है? ये किसी की बात चल रही है? या कहाँ की टांग खराब हुई? देखो, तुम हो गरीब आदमी। हाँ, हाँ। बेर बेर तुमको योजना का फायदा लेके चक्कर में यहाँ जो है, परेशान हो, तो हम कहे बड़ी योजना का फायदा दिवाई दी। कौन बड़ी योजना? हमका तो मिले के चाहे वह योजना। एक योजना ऐसी है, हाँ, हाँ। जिमा जो है, जी की आँख खराब है, पाँव खराब, अब तुमका इकी जरूरत तो है नहीं। हाँ, हाँ, हाँ। तो या आँख और तुम्हारा पाँव बिक जइहे। एक डॉक्टर साहब हैं, 50,000 रुपया टांग के देहैं, 50,000 रुपया देहैं आँख के, 1 लाख रुपया मिली तुमका। जिंदगी तुम्हारी मजे में कट जइहे। और का, हम कहेन इनके भला कर दी। बात सही कि नहीं? नहीं, बिल्कुल सही है। प्रधान जी, हमारा आँखी देखो, ये तो ठीक है। ठीक है? हाँ। यार, इधर बताओ, ठीक है आँखी? अभी तो खराब रहा इनकी आँखी। तुमसे कहित का रहा नहीं, और ये दे हमारा कर रहा है। टांगो, ये दे हमारा ठीक है। और ये तो हम उनका थोड़ो देबे। नहीं यार, एक पाँव खराब है, आँख खराब, दे दे, 1 लाख रुपया मिली। नहीं प्रधान जी, चाहिए मैं थोड़ो। इनका नाम लिखो तुम। नहीं, नाम ना लिखो। हैं? ना। नाम लिखी को। ए, मुनीम जी, ये नाम काटो, प्रधान नाम कटवाओ यार, या बात खराब होई तुम्हारी। नहीं, योजना का फायदा लेहो कि ना लेहो? हाँ, हम नहीं लेबे भैया, छोड़ो, अब हम तौबा करी दिन, कबहू भैया योजना ले नहीं बे प्रधान जी, हाथ पाँव हमार ना कटवाओ, जाए दो हमका। इनका योजना के लिए फायदा दिवाओ नहीं कहीं। नहीं, इनका, हाँ, सही बात है, इनका हमारा खास आदमी इनका नहीं, प्रधान जी, हम हाथ जोड़ी धन वाट हम तुमका ही देबे, तुम्हार जो है, प्रचार करब, लेकिन यह योजना हमका ना दियो, ना हम बर्बाद हो जीबे। नहीं तो अब मक्कारी तो ना करी है। अब मक्कारी हम नहीं करब, हम सोचेन कि प्रधान चाचा हमहू के दे दिया करें योजना, और ये हाथ पाँव हम नहीं कटवेबे, हम जा रहे हैं। इनका चलो, ले चलो। अरे नहीं, प्रधान अरे, अरे, भाग दो, अरे, पकड़ो यार, इनका। हाँ दादा, कहाँ बच गए ना, प्रधान चाचा आज फंसा दी ना योजना के चक्कर में। अब है हमारा आँखी और टांग कटवा देती, अब हम योजना कबहू नहीं लेब। का बात, योजना के फायदा लेहो कि ना लेहो? अब चच्चा, हम कबहू योजना के फायदा नहीं लेबे। और तुम सब कोई जो यह कहानी हमार देख रहे हो, तो इका लाइक, कमेंट, शेयर कर दो, आगे तक बढ़ाओ। ज्यादा योजना के चक्कर में ना पड़ा करो, ठीक है? तो भैया, पिछली वीडियो में जो बढ़िया कमेंट आए रहे हैं, वो पढ़ दिए जाए। हाँ, हाँ, पढ़ दो। एक कमेंट आवा रहा है रघुवीर सिंह भैया के रहा, लिखत हैं, "आपके सभी वीडियो बहुत अच्छे होते हैं, बहुत अच्छा लगता है, धन्यवाद आपका।" अच्छा, रघुवीर भैया कितना बढ़िया कमेंट करीन है। ठीक है। और एक और कमेंट आवा है, जो इन्हों वीडियो के यहाँ लाइक करीन है, कमेंट करीन है और इनका वीडियो शेयर भी करीन है। तो इनका जरूर पढ़ा जाए। पीयूष चंदेल भैया, आवाज, कमेंट लिखिन है, "भाई हम भी तो आपकी वीडियो देखते हैं, कमेंट भी करते हैं, लेकिन आप हमको जवाब नहीं देते हो। हमारा नाम पीयूष है, जरा पीयूष नाम से आवाज दे देना जरा।" पीयूष चंदेल भैया, बहुत अच्छा कमेंट करे हो, आगे तक शेयर करो। ठीक है, देखो, आपका कमेंट पढ़ जाएगा। इसी तरह से सब लोग लाइक जरूर करा करो वीडियो के यहाँ, तब कमेंट किया करो अच्छे से ने, ठीक है। और अगला एक कमेंट आवा है भूपेंद्र कुमार जी का, लिखत हैं, गोविंद सिंह, बिजौली जिला लखीमपुर की, आपकी वीडियो बहुत अच्छा, बढ़िया है, इससे बढ़िया बढ़िया वीडियो बनाओ, हमें पसंद है। अरे दादा रे दादा, बाबा वीडियो भोजपुरी में वीडियो बनाओ, लेकिन अपनी शादी वाले वीडियो जरूर बनाओ और शादी का वीडियो दिखाओ। ठीक, पूरी शादी का वीडियो दिखाओ, ठीक है? जब होई तब है, देखियो। तो आप लोग वीडियो के यहाँ लाइक और कमेंट और शेयर करो बढ़िया से ने, ठीक? और अच्छा अच्छा कमेंट करो, ये लिख दिया करो कहाँ देख रहे हैं। हाँ। और हमारा यूट्यूब चैनल जो है उसका सब्सक्राइब जरूर करो, फंजोयल टीम, या फिर लिखो अजीज कॉमेडी। अजीज कॉमेडी बोल दो, आसान है, चैनल हमारा है, जे सब्सक्राइब कर लेहो। और वीडियो इतना लाइक शेयर करे तो आपको कमेंट पढ़ा जाए, ठीक है? वीडियो को लाइक जरूर कर दो, शेयर कर दो।